प्रधान जी, यही से बाय। हाँ, यही से एक मेड़ बना। लावा, फरुआ लावा। ये मेड़ में बांध दिया भाई। ढकेला ना, ढकेला ना यार। भाग जा, धमकी ना जा, आजा। प्रधान जी, पायलागी। खुश रहा, का मेट? ठीक है। कहाँ रह्या, सबेरवा से तुहें देखत रहे, ना देखा। थोड़ा घर ऐसे काम वाम रहा ना, तो वही चक्कर में रही नहीं, अबे तक यहीं घर ही रही नहीं। हम कहीं चली अब थोड़ा प्रधान जी से मिली आई। अरे, बहुत काम रहा ना, ये देखा जात रहा ना है। कहो। हाँ प्रधान जी। नरेगा वाला पैसा आवा है। हाँ। जौन चारों जने के नमूना आवा, उनके सबके जाते ना निकरवा के अलावा खर्चा बर्चा ना आई ना। हाँ, इहो सही कहा था, खर्चवा ढेर हो गया है। देखा भाई, जाई तो बुला के लेके आई, उनका सबको बलवाओ पड़े ना। सबका पकड़ के लेके जा। हाँ। 100, 100, 200, 200 दे दे, हाँ। नहीं, नहीं, तो दे देंगे। खर्चा बर्चा नहीं ना। नहीं, नहीं, ठीक है, देखा भाई, जाते हैं बलवाए के लाए के। हाँ, काम चालू है, कमो दे के राख रहा। नहीं, नहीं। खुद आ जाता। हाँ, वो मनइवे बहुत कम बाटे हमार। अरे, तो मनइवा कम है, तो 10 जने के लगाए दिहाड़िया तब मिले। हाँ, इहो सही कहा था, कम रहा, ठीक है, चले लंबा थोड़ा। कमवा ठीक रही बहरहाल। हाँ। हाँ। नहीं, ठीक है, चले दिया ऐसे। ठीक है। देखा भाई, जाते हैं प्रधान जी को निकलवा ले, ठीक है। कहो प्रधान जी। हाँ। ई झंगरुआ बहिन जाता है यहीं कहीं। अरे सारे कितना घमंड होइ गवा। एके सारे जितनी कीड़ी है, एके हम सब निकाल लेबे। वही कहत ही ना, अबहीं जाते है, न सारे ऑटो एक तो ना दी, हाँ, और ओकरे बाद न दुआ, न पैलगी, कुछ नहीं लगतो नहीं है सारे यार, ये तो। जाए दिया बे, लेखपाल रही, हाँ, हाँ, का हाँ। ना हुआ, इनके अब नपाऊ खेतवा, 4 बिस्सा इनके खेत में बंजर निकरे। खेतवा में? हाँ। हाँ, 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 हाँ। पंचायत घर बने। हाँ। सब कीड़िया इनके निकर जे, बहुत सही है, एकदम सही है। हाँ। नहीं, नहीं, आजे बलाए, अबे अउतो वहाँ लेखपाल। अच्छा, आवत आने पर? अबे तुरंत बलाए। नहीं, बस बहुत सही है, वही देखत है सारे के, यक्को पैसा कोनो उहे नहीं निकरे। कहो। हाँ प्रधान। लेखपाल साहब को फोनवा लगाओ तो। लेखपाल साहब का? हाँ, तुरंत लगाओ तो, एक देखी तो हल बलाई तुरंत। अच्छा, अच्छा, बताए तो रहा कलिया। रुक रहे 1 सेकंड, लगा दीन जाता है। नंबर वो 89 वाला तो अटे। वही वाला लगाओ। हाँ, तो बस ठीक। हेलो, हाँ लेखपाल साहब। हाँ। हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, हमरे प्रधान जी बात करिए। अच्छा, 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 अच्छा। हाँ, प्रधान जी। लिए बतिया कर लिए। प्रधान जी, लिया। हेलो। हाँ प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, और क्या हाल चाल है भैया? बढ़िया है प्रधान जी, सब आप बताएं। अरे वही पंचायत भवन वाला वो आए के नाप दिया। अच्छा, अच्छा। तो अब है, एसडीएम आवा है, थोड़ा मीटिंग है, 1 घंटा में आई? हाँ, 1 घंटा में आओ। हाँ, थोड़ा मीटिंग है, निकाली आवत है ना। ठीक, ठीक। थोड़ा कह दे जल्दी आ जाए। वही दुकानिया मिली है ना, वहाँ हाँ, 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 वही दुकानिया मिला। हाँ, ठीक है, आओ। थोड़ा कह दे पहले समय निकाल लिए। ठीक है। यही वो 5 बिस्सा है जाना। अच्छा। हाँ, लेखपाल साहब आवत हैं, यही 5 बिस्सा बा, यही बगलिया, बगलिया। अच्छा, अच्छा। बगलियो यही दुनिया बा, वही तांडव मचाए, वही आवत हैं, लेखपाल निकलिए ना, हमें हाँ, हाँ। चलो, ठीक है। कहाँ आए हो? कहाँ भैया, खेतवा, खेतवा यार, तू जाने भैया, मैं। अरे, यही में नपावे का है बंजरिया में ना। कहाँ नपावे का यार? कहाँ में बंजर है हमार? पंचायत घर बने, आवत हाँ लेखपाल। रुक जा, लेखपाल आवत है। टेंशन ना लिया, बुलावा का है? लेखपाल ससुर का जाना यार, हमार खेत हम बचपन से देखत है, लेखपाल नाप दे यार। अरे तोरे तो फलाने से काम ना होए, रुक ठीक है, आवे जा। हाँ, आवे जा। आवे जा, देखी तो लेखपालों का। एकदम। हाँ। हाँ, हमारे आवे जा। का मतलब है परपंच के? नहीं बुलाओ लेखपाल का। आवत है। देखी तो आज। ए, हाँ। जितनी ताक प्रधान जगह जान रहा। प्रधानी कहा, रजा रहा, कहा, भुलाइए, घबराना। भैया, रुका रहा, रुका रहा। हाँ, चला, बुलावा तू। हाँ, लेखपाल साहब, कहाँ पहुँचे? अच्छा, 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 आवे, पहुँच गए, पहुँच गए, खेतवा में ही आवे। आवे दिया। आओ, आओ, रोडो पर। आवे रे, तुझे प्रधान के झाड़ बिना बैठे देखा। हाँ, भैया, हाँ। जोन करे, कोई करे, आ जा। हाँ। आओ भैया, परेशान हाँ, आवे जा, लेखपालों का देख ले पर। हाँ। चला, अब मैं बैठा तो यार, कहीं वहीं बैठा। हाँ, आ जा, जा, चला। हड़बड़ात है यार, हाँ। समझ में नहीं आता यार। या तो प्रधान नहीं है, या तो लेखपालो आ जाए, या तो हम ही रहा भाई। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, काम डाला तो किसी ने कहा, बता देता है, चला। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। ठीक है। नहीं, चुप पे यही काम झगड़ा करते हैं उनसे, खुदे बड़बड़ाता है, हाँ। बेफजूल के। हाँ, ये लेखपाल का देखा बाबू। और लेखपाल साहब। भैया। नमस्ते। जगह तो बहुत बढ़िया है प्रधान। हाँ, बस यही है। जगह का बढ़िया है, हमार खेत है लेखपाल साहब। अरे वो तो कागजे में पता लागे ना। हाँ, थोड़ा आप फड़फड़ाओ कम, ठीक है? हाँ। फड़फड़ाओ कम। अरे कहे खेत है। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। एक मिनट, एक मिनट रुक जाओ, एक मिनट रुक जाओ। जो कागज में होगा वही मिलेगा आपको। जो बिस्सा जमीन होगी, अभी मैं बता रहा हूँ आपको कितना। नहीं, हमारा खेतवा ले लेंगे ये। नहीं, नहीं लेंगे भाई, क्यों लेंगे तुम्हारा खेत? हम नहीं, लफंगाई खावत है, प्रधान इनके हम देख लेता है, हम घबरा ना। आप शांत रहो। जमीन है, जानता प्रधान जी, देखिए। रुक जा, रुक जा, प्रधान जी। रुक जा, आप 2 मिनट, एक मिनट, एक मिनट रुकिए। देखिए, यहाँ लड़ाई करना हो तो हम चले जाएं। नहीं, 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 लड़ाई ठीक है? नहीं तो फोर्स लगाओ। साहब, ये शांति में रहोगे तो तुम्हारा ही फायदा होगा, ठीक है? ठीक है साहब। प्रधान जी, ये रोड निकल जाएगा ना इधर से? हाँ, हाँ, एकदम रास्ता है। रोड भी निकल जाएगा, पंचायत भवन बढ़िया बन जाएगा ना? ग्राम सभा की जमीन ही है ना? तो एक काम करिए आप, इसको हम इनको बता रहा हूँ, इनकी प्रॉपर्टी कितनी है। पहले इनकी प्रॉपर्टी बताए ना कितनी है। साहब, देख लिया सही से। पहले पटरिया ला नापी तो इनके जमीनिया। हाँ। पकड़ो इसको। लो, लो साहब, जल्दी। पूरा ये पकड़े, चला, चला, चला। शांति से प्रधान जी जला ला। इसको पकड़ो यार। हाँ, दलाली करे आओ। ये है, इतना हेक्टेयर है, इधर है, रुक जाओ, इधर देखता हूँ। क्या फुट गलत किया साहब? इनका 50 मीटर उधर से ले लो, जी, जी। ठीक है, और 40 मीटर ये कर दो, हाँ। और बाकी जो जमीन है बंजर है। जी, जी, जी। ठीक है? ठीक है साहब, आप ले चला। हाँ, नापो तो। ठीक है। नापाओ इसको, नापाओ। चलो, नापाओ। ए भैया, 40 मीटर, वो 50 मीटर नापो यहाँ से यहाँ तक। अच्छा, अच्छा साहब। जा, जा, जा नापो, फटाफट नापो। नापाओ। हाँ भैया, जंगरो। भैया। हाँ, बा। अरे यार, मैं खेतवा नाप डालता है, कहता है मैं बंजर ही है। ऐसे कैसे नाप डाल दिया? ये प्रधानी करे, शांत रहा, शांत रहा, शांत रहा। ये प्रधानी करता है, देख लिया, इनका नहीं, जितना है, उतना ना कम नहीं है, लेखपाल साहब, हमारे नाप के नहीं है। अब तो मैं खा एक मिनट, वहाँ। देखो इधर, इधर, यहाँ से लो, वहाँ से। ले चल। हाँ, मैं उठा, मैं तो। बस, ठीक है, नहीं? हाँ, नहीं, यहाँ पे। आओ, आओ। यहाँ पे रखो। 50 मीटर होना चाहिए। हाँ, हाँ। ये का होता होई? भैया, ये हमारा खेतवा नापत है, कहता है जो है बंजर में है। पता नहीं भैया, पता करा। ए। या, या, प्रधानी करता है, नहीं अरे है। शांत रहो यार, बकर बकर कर रहे हो। ए, झगड़ू, चुप रहा। ठीक है साहब। नप रहा है ना? हाँ, साहब। अब शांत रहो, बकवास मत करो। ठीक है। सुनो, कितना फीता हुआ? तीन? तीन हो गया। हाँ, तो तीन, हाँ, पूरा है। ये 50 मीटर है। हाँ, 50 मीटर है। हाँ, 50। अब उधर से आप एक काम करो, 40 मीटर जानते हो, ए भैया, प्रधान जी, वो 40 मीटर उसको कराओ। 40 मीटर नापो हो। 40 मीटर नापो। लेखपाल साहब, यारी 40 आई। 40? हाँ। नहीं, एक फीता हुआ ना? हाँ, एक फीता। हाँ, तो अभी 10 फुट और ले जाओ। 10 फुट? हाँ। आ जाओ भैया, 10 फुट। लेखपाल साहब, कहाँ जाए? तो प्रधान जी, ये यहाँ तक इनका खेत है, हाँ। ठीक है, और बाकी जो खेत है, हाँ। बंजर में है, हाँ। ठीक है, हाँ। आप यहाँ पे पंचायत भवन बनवा लीजिए। साहब, नहीं, नहीं, झगड़ू भैया, पंचायत भवन ना बना लीजिए, जो मर्जी तोरे साथे महीन। हाँ, देख लीजिए। साहब, ये बतावा, हाँ। हम इतना आज से बहुत दिन से बोर जोतत है, हाँ, एक हमारा कब्जा हर चीज है, कैसे आज इतना बंजर निकल जाता है? अरे भैया, हाँ? जो कागज में दिखेगा वही देंगे आपको। हम कहाँ पैदा करेंगे? साहब, ये दगाबाजी होती है, हम जानते हैं। देखिए, ठीक है, कोनो बात नहीं है। भावनाओं में मत जाइए आप। हम हकबारी कराओ। आप कुछ भी कराइए, जो कागज में रहेगा वही दिखेगा, वही देंगे आपको, ठीक है? हाँ, हाँ। ये जमीन आप तक आपकी है, प्रधान जी, ये मेड़ी लगवा ले आप। अरे, फरुआ निशान लगाओ, ये निशान लगाओ। मैं दे फरुआ भाई, डाले फरुआ लेके आओ। हाँ, फरुआ, यहाँ पे आप निशान लगा दीजिए, देखिए यहाँ पे, ठीक है? हाँ। और यहाँ से मेड़ी बना दीजिए। बने ना दीजिए भैया। अच्छा, ठीक है, सुनो। प्रधान जी, हम चल रहे हैं, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, नहीं सर। ठीक है? हाँ, नहीं, ठीक है साहब, जा। ठीक है। अरे, लेकिन साहब का हकबरारी कराओ। चलो, कुछ भी कराओ। हाँ। ठीक, नमस्ते। इनका माना बनना, इनके हम प्रधानी देखब, हम जबरदस्ती ना करता। ये मेड़ी ना बंधे दिया अब। हम जाते ही सुल्तानपुर जाब। हाँ। हाँ, जिनके दरखास्त दिया। जहाँ मन आए, हुआँ जा। जा, जा, लेकिन प्रधानी बने। जा, जा, हम गाँव में। हाँ, हकबरारी कराओ। हाँ, कुछ भी कराओ। प्रधान मतलब बोला। अरे, इलेक्शन में ना, तुम्हें सिखा दे प्रधान के जीत गया। जीता तो है। घसुआ दिया, मतलब, घसुआ दिया। हाँ, ये करे, ये करे, हाँ, ठीक है। अच्छा बोले, अरे, यार, बोली यार? हाँ। के है तू? तोरा गाय दी बेटा। काहे का यार, हाँ। बंजर में कब्जा कर ले? बंजर हमारा खेत है। आवाज नीचे लेके आओ, बराबर का जान ले। भाग जाओ, हम कोई भी जाओ। धमकी ना दे, आजा।